मानी जाइत है वही मा। तो पहिले काहे नहीं बताए, अब हम चढ़ गए तब हमहिन फोरा मटकी। हाँ, एकदम सही निशाने पर भौजी, जल्दी फोरा मटका दही हांडी। अरे बड़कई जिज्जी, ऐसा ना करो, नहीं पहुँचे पाए गए तो एक छलांग मार के ऊपर सीधा मटकी पहिया पहुँच जाओ। हाँ। अरे नहीं रे मटकी, ऐसा ना करी सो हाथ गोड़ टूट जइहें गिरिहे तो। हे बड़कई जिज्जी, छलांग लगाई दिया, हाथ गोड़ टूट जइहें तो कौनो बात नहीं। दवाई दरमत बूढ़ा कराई दिया है, तेल मालिश हम कर दिया सेवा पानी, लेकिन फ्रिज तो अपने घर मा आइन जाई। हाँ? चलो अच्छा, अब हम छलांग लगाइत है। जय श्री कृष्णा। जिज्जी, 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 नीचे, नीचे, नीचे गिरा जिज्जी। अरे हम वही मटकीवा पकड़ी, हम लटकी परी हन, डेराई कहूँ से ना वो गिरी जाई। अरे बड़कई जिज्जी बताएन कि गिरे का ना डेराओ, हाथ पैर हम मालिश कर दिया, टूटी जइहें त। जौन है कि बूढ़ा दवाई पानी कराई दिया है। अरे वाह, मोटका जिज्जी तो जीत गई। चला फ्रिज इनके बनवारी के फैमिली घर मा पहुँची अब तो। देख।